उ सुहागिन साबुन न मिले, विधवा साबुन ले देहा। और विधवा ना, रांड ले आके दे देब तोका हम। ठीक है, उहे लाए देहा फिर। नाही काकी, हमरे ऊपर विश्वास करा। चला ठीक हम बहुत बियाह कराए डाए, जानत हुआ, पूरे गौना क हम 5-6 साल के रहे तबे से अगुवाई हम करते हैं काकी। 5-6 साल के हैं त अगुवाई करते? हाँ, तब से अगुवाई करते हैं। अच्छा, हट तेरी की, तेरी की। इतना सारे के एक हम फाई डालो मारे है, ओकरे बाद सारे का एक उहे निहात के है कि नाही चुकत बाटेन, बेचवइया रहे, उनका लागत है चुक गया पड़ावने हमारे। कहे का, बहु पर गया हाँ। काका राम राम। राम राम। कहा तई चटनी बनवइया है का? अरे यार, चटनी नहीं बताउबे, जान थोड़ा बनवइया है गुरम्मा। अच्छा, मजाक करत रहे। का हाल चाल बा? ठीक है, सब बढ़िया बा हाल चाल। चला ठीक है, चाहे जौन कहे रहे का बा, भुलाई गया का? का कहे रहे? अरे कहे एको लड़किया उड़किया बताया। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। असल बात बिचवा मा कुछ एक चर्चो ना के है ना, ऐसे जो ना दिमाग से उतर गया है। अब जाना तहा ना। पापा हा ना अम्मी यहाँ, घर में हम ही नहीं। हाँ। हमारे बिट्टी यहाँ, दिमाग से उतर जात है। का बा, देखा ना कतो? ना, ना, देखे है। अरे, हम 4-5 साल के रहे ना, तबे से हम अगुवाई करावत है। अच्छा। हाँ, हाँ, इतनी अगुवाई हम कराए दीन कि पूछा जिन। आज जानत हो उनके, क्योंकि चार लड़कियां, 10 लड़कियां, 12 लड़कियां, ऐसे ऐसे मार एकदम घर भर गया है। अच्छा, ओके बात छोड़ा, इतना दिन से अगुवाई करावता, जौन का कहतिन हम कहे, ओका पहले करावा हमरा। हाँ, हाँ, तोहरो जान ले कि अब सेट हो जाए। ठीक ठाक घर देखे, ठीक? ठीक ठाक घर है। हर चीज, हाँ, बढ़िया बा। हाँ। हाँ। एकदम? एकदम। चला ठीक है, तनिक मूड भाई हलकुआन हमार। और वो कहे हम का कहते कि देखे ताके यहाँ कि नहीं देखे ताके या, हम जान ला कब्बे सोचत रहे, आज चली काका के यहाँ, बिहान चली, ढेर काम रहन घर ना, ये बिना आए नहीं। अरे तो भले चला आया ना, मेरे ध्यान से उतर के रहा है। अच्छा। हाँ, एक लड़किया निगाहे बा, बढ़िया है, ठीक ठाक है, एकदम फिट है। अच्छा। हाँ। फिट है तो का आगे कार्यक्रम बढ़वावा ना हमार। आ का हमहू बुढ़ाई जाब तो हम, थू, अरे काका, मोहनम चला जात है यार, तभी रुका रहा, बादुए मारे। काव कहे सुने नहीं, हम ही कहा तही, बिट्टी के अपने बियाह कइ दी। हाँ। हमहू कहली बुढ़ाई जाब तो कौनो लड़की उत न देंगे हमका, देखा था बारिश झर जाता है सब। तो का बारिश बियाह तोरो होए? भाले बारिश बियाह का बुढ़ाई जाब तब झारे। अरे सब जान थोड़ा होए बियाह, आजकल 35-35, 40-40 साल के बाद बियाह होत बा। लेकिन जौन कहत है, हमका जान ला मूड़े के बोझ उतर गया, तो हमार सेटिंग करावा, करा दे कर। रुक जाते हैं, मुँह ना हुनम काका जाता है। हो। पर जाता है बाद में मारे, जो हमार जौन काम होगा करवावत ना बाटे, किला नहीं। अच्छा, हाँ, बतावा फिर। कहत है, हमका जो ना लड़की को एकदम सेट करावा, हम बियाह करे, हम तंग आई गए, हम कहीं वही छुट्टी ली, जानता है। लड़का एकदम तो है फिट है, हम देखे ताके है, ठीक ठाक है। हाँ, घर दुआर सब बढ़िया बा। चल। हाँ। चला, हम ठीक। बतला लेबै। बतला ले, हाँ। हाँ। सही है, बड़वा रहा है कि नहीं? का? अरे लड़कियो बड़वा रहा, माँ बहिनिया जो ना सुखी से रहे कि नहीं? अरे हम ही सोचे के जानत हो, तू कहा था लड़कियो। नहीं, वो वाला नहीं, जो अच्छा। गलत, बहुत गलत रही, सब उल्टा पलटा वाला काम ना। हम मुद्दे पर बात करते, मतलब बड़वार, लड़कवा बड़वार है, ठीक ठाक है भाई, लंबा चौड़ा है। अच्छा, तब ठीक है। हाँ, ठीक है। देखे है। तो फिर चला ठीक है, सब सेट करा। हाँ। हाँ, तो फिर हम सेट, जान ले सेट कर दिए। हाँ। यह तैयारी करा, हम एकदम चला ठीक। सेट, हाँ। जाए फिर और आगे कार्यक्रम बढ़ाए दी थी। ना, ना, बढ़ाए दे आगे कार्यक्रम। गंधाए लाग। का गंधात बा? ये सब जौन मारे ओरे है, अरे सिलना, सिलना छोड़ा, आगे काम काम करा, जानता है? बात करा, हम जाते ही तैयारी बनवाए, ठीक? चला, ठीक है। चलते हैं, ठीक? चला, हम चलते हैं भाई, बात करी था। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। जाइए आगे, आप काम करी, काम मैं होइंगे। भक्तिन काकी, राम राम। राम राम भैया, राम राम। और ठीक है? हाँ, सब ठीक है भैया, अपन बतावा। सब बढ़िया बाटे, सब ठीक है, ठाक है। चला, ठीक है, चाहिए। हाँ। कहत है तोसी कुछ काम रहा, वह बतलवइया रहे है। तब आओ, आओ, चली घरे। हाँ, चला वहीं घर बतला ली। आओ। हाँ। आओ भैया, बैठा। अरे राम। कस भैया, कसत आया है? कसत ना है तो ढील करत आए है, वैसे काकी कहूँ बोलत गया। अरे चाही तोहका, काहे केस आया है। अरे अब नाही बेटवा, हमसे निसरता है, जानत हो बुढ़ापा का है, जबान एहर ओहर होइ जात है। हाँ, उ तो सही है। कहत है काकी, बियाहवा करबू? अरे भाई, बियाह लाए, हमारी तो बियाह करे लाए, यही कसत बोला छे तू। अरे काकी, तोहका ना कहा, कहत है लड़कवा तोहरे जानत हो बियाहवा कैले है यहाँ कि उठ गया। कैसे उठ जाए भैया, गजब तू तो करा तो उठ कैसे जाए? अहै नाही हमार लड़कवा। अरे हम एका ना कहत है काकी कि मर जी गवा, मतलब कि बियाहवा ओके कैले हो कि अबे ओइसन परा है, परेठ है। बा, अबे बियाहवा ओइसे परा बा न, बिहे बारे ना है ना। अच्छा। ढंग से लड़के कतौ मिलत ना है ना, लेन देन वाला। एक लड़की है काकी, बहुत बढ़िया बा। अब पढ़ाई लिखाई जे ढंग से मिली है तबे करबे का, वहीं बहुत लड़कियां हेरत हैं, लड़की लड़का मुला ढंग से जो मिली है लेन देन। कहत है का अपने लड़कवा का बोलवा सकत हो? अब बोलाओ जे कौनो पक्का पोड़ होए, देखा ताका होए पक्का तो। पोड़ समझा काकी, बोला लिया, हमारे कहा माना तो। चला भाई, देखा, बोलाए लेन जाए, बोलाए लेबे। बोलावा। मंगलवा। का हो माई? अब बोलावत ही बेटवा, यही का देखे ताका आए हैं, बियाहे गौने कहत हैं। हमका? हाँ। बताओ। और का, दूसरे का? कपड़ा उपड़ा रख के पहन ले होई। अब चला अपने दुआरे महारे, आ देख लिया का लंगड़ा लूला है का? हाँ, शरीरो खुला है, अपन देखी लो, टूटो फाट ना है। हाँ, बताओ ना। नहीं, नहीं, शरीरियत बनी है तो है। अरे का, हाँ। बिना भेवा चना चबाई तो फूलत हमरे पेटे में। अच्छा। और का? मतलब बिना भेवा चबात है, फूलत पेटे में। पेटे में, तब देही लागे। हाँ, तब तो है शरीर एकदम बनी है, लाल गाजर भा है। तो हमरे बियाह बिना आया है? हाँ, आए हैं तोरे बियाहवे बरे। चला, बिटियो तोहरे नहीं है? नहीं, बिटियो हमार न हो, बगलिए के आ, लेकिन बहुत बढ़िया लड़की बा काकी। अब कैसे न मान ली माई? मान ला देखा ताकी हो तो अरे देखा ताकी का, हम ओकर फोटोइया जानत हुआ, यही में बाटे। अच्छा, फोटोइया लाए बाटे। और का? चला देख ले भाई, अगर हाँ, अरे यार देख ले, फोटोइया बहुत बढ़िया बा। हाँ? अम्मी हो, ये रिश्ता पक्का कइ द्या। अब पक्का बेटवा तोहार मन है, अब ऐसे फोटुए में देखे कैसे करी? अरे, तो तोहका पक्का है तो हमहू को पक्का है। जान ले, एक नंबर है फोटो में, तो उसको हम जान दिया, नीक होई। एक नंबर का लड़की बा, पढ़ी लिखी एकदम। चला ठीक है, हम मतलब उनका सब सब चीज, खाना बनवे के, रोटी बनवे के, कौनो सहूर ओका बतावे के ना बा। अरे सिलाई उलाई सब सब, सब से सिलाई उलाई सब जानत हो उ। हाँ, ये बड़े जान ले, हफ्ता में तीन चड्ढी फाटत हमारे। तीन नहीं तो है, पांच चड्ढी अगर फाटे ना, तबो जानत हो सीधे ऐसे कि जानत हो हम गोड़ न जाए। गोड़ न जाए, अरे मुंह बंद कर देगा। नहीं, नहीं, मतलब बा कि गोड़वा जाए, लेकिन मोहड़िया न फाटे। अच्छा, मोहड़िया न फाटे। चलो ठीक है, फिर तो देखा ताकि हम तो कहते हैं, अम्मी ये करत क्या है यार, 10 साल से हम देखत क्या है, उम्र देखा हमारे। ये बुढ़ाई जइहें तो का, काकी बियाह करबू? बुढ़ाई का जइहें, ये कही तो थोड़ा लेन देन। लेन देन जौन कहबू तौन जानत हुआ दे देइहें। आ देवाऊ। अब बहुत जने कह कह ऐसे जात ही। नाही काकी, हमरे ऊपर विश्वास करा। चला ठीक हम बहुत बियाह कराए डाए, जानत हुआ, पूरे गौना हम 5-6 साल के रहे तबे से अगुवाई हम करते हैं काकी। 5-6 साल के हैं अगुवाई करते? हाँ, तब से अगुवाई करता है। अच्छा, पहले नान नान के बियाह हो जाता। हाँ। पहले नान नान रहन तब हो जाता। 3-3 साल में बियाह। और का? इनका बेटवा पढ़ाए लिखाए इतना, तब जानत हो अब करन खवाए पियाए तैयार भइन, तब अब करत हाँ, मतलब अभी ज्यादा दिन के ना है। नाही, खाए पे शरीर फूली रहा है और कभी ज्यादा दिन का थोड़ी है। पढ़वैया लिखवैया का दिलक जनता यार, तो फिर उम्र तो कुछ तो कम हो ही जाए। हाँ, हाँ, पढ़त लिखत उमरिया कुछ घटत जाए। पढ़त, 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 पढ़त सब स्कूल चुक गवा हमरे बरे। हाँ, हाँ, चुक होए तो स्कूल। बाकी ना है, हाँ। गाना हो जा। अच्छा, तो अब चुक होए, वहीं बंद कर दे होगे पढ़ाई। तो कहाँ जाई अब? स्कूल ना है हमरे टाइप पे अब। हाँ, इहो सही कहा था। जब स्कूल में ना आया, जाबे कहाँ? कहा थे चाचा? हाँ। तो फिर ये सब जान ला कि हम तो कहते रिश्ता पक्का है और समाने में ज्यादा ना है। एकदम पक्का बा रिश्ता। सामानो बता दी, दे दी है। हाँ हो। घड़ी, चैन, अंगूठी। हाँ, एका सब देई है। ठीक है। हाँ। घड़ी, चैन, अंगूठी तुम्हारे लिए आम बात है। हाँ। बेड तो नहीं देख बात है। वो तो सब एट बेड, सब कुछ, अक्सा बक्सा जानत हुआ, एटी पेटी सब देई है। गाड़ी में गाड़ी में जौन कहबे। आटिकवा उहे ले ली का माई? ले ले, जौन तोहार मन कहे तौन ले। जौन बरतिया में दुल्हा दुल्हनिया आवत हो। कौन सा आटिका? आटिका ना, आटिका गाड़ी की बात करते हैं। अच्छा, गाड़ी के? हाँ, अच्छा। जौन बियाह में दुल्हनिया दुल्हा जाते ना बैठ के देखा। अच्छा, खाली वह गाड़ी सिर्फ दुल्हन दुल्हा जाइए, बाकी और ना है? ना है, मंडी ना जात कोहड़ा लौकी लाद के, डाला ओला ना वाला। अच्छा, हम सोचे कि डाला। बराते जात, दुल्हन दुल्हा। अच्छा। गाड़ी दे दे है, तो भाई उनके बिटिया पे बैठ के आ जाए। हाँ, हाँ, हाँ। बस, और ज्यादा कुछ ना दे क्या, वो गाड़ी जो ना 10-15, 8-10 लाख की गाड़ी आए हो, का देवा दे है। वो तो खिलवाड़ है उनके बरे हो। मतलब ऐसे ज्यादा देंगे। और का जानता है, तू नवो कहते हैं ना, तबो जानत हो देते हैं। ठीक है, रिश्ता पक्का है। हाँ हो, रिश्ता पक्का। अरे, हम इंतजार न कर पाओ, इतना तगड़ी रिश्ता उबो न करे हमने। चला, कई डारा बेटवा, इतना बढ़िया रिश्ता काकी पौबू ना। जान ले। हमका सीधी दिखा दिया, देखा एकदम फोटो, ये मतलब एकदम सही खिंचाया है फोटो, ये नए जमाना का ना पहले बा। चला ठीक है, बहुत ठीक है, सीधी लड़की बा। ये लेनवा देनवा में थोड़ा हिस्सा तही का जाने। कुछ नहीं, लेन देन में काकी बिल्कुल चिंता जिन करा। ये कहाँ है? हाँ, बगलिन गाँव के। बगलिन के तो है। आ, गाड़ी जौन हमार लड़के कहत है, उहे गाड़ी। हाँ, इनका उहे गाड़ी। उहे गाड़ी देवाया। देवाओ। जौन हाँ। सही है। और ये नहीं कि शौक से हम इतना दिन बियाह रोके रहे, नहीं अब ये कबई कैले है होई थे। जान ले, हम कहे इतना चीज पाई जाबे, हमारा का मतलब है, हियाँ बारात भले जाए दूसरे गाड़ी से हम बैठ के, हाँ। दुल्हन आपे हम अपने गाड़ी बैठ अच्छा, हाँ हो। अपने के लेके आए। अपने गाड़ी से जानत हो तू दुल्हन लेके आया घरे में। चला ठीक है। हाँ। ठीक है, कर दे। चला कहते जाते पानी उनी पी नहीं, पानी वानी कुछ न पियब। हाँ। पियास ना लाग गया है। चला ठीक है। हाँ। खाबे होबे ना? नहीं, कुछ ना, भूखे ना लागत। चला ठीक है, फिर हाँ, जा। हम चलता है, लेकिन एक पक्का समझा। चला ठीक है, बस ये हम तैयारी करते हैं। हाँ। भैया, गाड़ी घोड़ा कहीं नेवता हकारी बांटा। हाँ, नेवता हकारी कुल बांट दिया। बता जाओ ना, हाँ। भाई, हमारा विश्वास न हो, तुम्हारो फोटो वोटो ले जाया। नहीं, नहीं, हमारे पर विश्वास बा, हम तो देखत है। अरे, उनका सबे का। वो सब जानत हो हम। हाँ, नहीं हाँ। है, बैठे तो लौटा दे। कुछ न होए, क्यों न लौटाए? चला, ठीक है, हाँ, हम जात है। राम हाँ, राम जा। चला, काकी चलता है, राम राम। हाँ, राम राम हाँ। भैया, देखा था। हाँ, हाँ। कहो, सुनत हा? हाँ, का भा, बना परचो तो है? परचो का जरूरत है बनावे का? ज्यादा सामान थोड़ी लावे का, थोड़े सामान में लावे का है। हाँ। इतनी जून से लखत है, तहा पता ना है ना। ले, झोला पकड़ा। हम बैठा 1 घंटा से। ले। परचा ना बाटे? परचा ना है, सामानो बताए देते है, ज्यादा ना लेगा है। बतावा। जानता है? हाँ। ज्यादा जिन ले है, 1 दर्जन आलू ले ले है, और जौन आटे आधा दर्जन टमाटर, और ज्यादा ना है, 3 दर्जन मिर्चा ले है बस, ना गर्मी है, झुराई जात है सब। पागल हो गई है, कहत है? काहे का? ई सब दर्जन से मिलत है, गाही से मिलत है? गाही से? तौल के मिलत है, दर्जन से केला सेला मिलत है। अच्छा। आलू सालू मंगावत यहाँ दर्जन से। हमरा खिया ऐसे कहत हैं। तोहरे खिया कहत होइए, जो जहाँ के रीत रिवाज है, ओका समझा। बस। नाही, अबे और है। तीन सामानी होइ गया, फिर जौन मिलत होए, जैसे मिलत होए, तोहरे खिया कहत होइए, वैसे लेते आया। और जानता है? हाँ। वो साबुन बताई, हाँ। वो सुहागिन साबुन न मिले, विधवा साबुन ले लेता। और विधवा ना, रांड ले आके दे तोका हम। ठीक है, उहे लाए दे फिर। अरे सुहागिन साबिन न मिले तो और कौनो वहाँ अड़ी घड़ी है, एला मेला है, ओका ला देबे। ठीक है, मतलब लेते आए, अब जौन हमरे खिया साबुन मिलत हुए ना बताउब ना। और एक चीज और, दुई चीज और है। बता दे वो। वो मौगी लेते आया, जानता है? वो ना, का वो मौगी? वो ऐसे जौन होत है, ऐसे वो बनत है, ऐसे इतना लंबा लंबा वो खा जात है, वो है। अरे ओका मौगी। पागल घंटी, ओका माइकी बोलत हैं। अच्छा, हमरा खिया मौगी बोलत हैं। बस। नहीं, और उ जौन अटे उ, क्या नाम होता है? हाँ, ये मैंने कहे लिख के धइ लिया। ओ हाँ, हाँ, सनई के दाल लेते हैं। सनई के दाल, हाँ? सनई के दाल, हाँ, सनई के दाल बहुत अच्छा हो। सनई के दाल तोहरे खिया खात हैं सब? उ कावा जौन छावा में होत है। अरे ओका मसूर के दाल बोलत हैं। अच्छा, मसूर के दाल लेता आया, बस ये छह सामान है बस। अरे हम खुदे भुला जा, तोहरे बताए से मारू। और बताई ना, हमका जौन फेयर लवली लेते आया, जाइए अंग्रेज के गोर ओर हो जाए। Hair lovely? Hair lovely, hair lovely. उ मुँह में लागत है? हाँ, लागत है इसे। ओका फेयर लवली बोलत हैं। अच्छा, अच्छा, उहे? उहे सब लगा लगा गोरान बाटू तू? हाँ, उहे। चला ठीक है, लेता, अब जा, जब हम कुछ नहीं सुनब, हम पगलाई के। ए, एक लेते हैं। चाट, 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 चाट। ये सब चाट, चाट के तू आइन बाटू। ये भी तो हाथ से निकले। अरे राम रे, थक गए इतनी दूर से, घामे में परेशान होइ गए, सांस तर ऊपर होए लाग। ए दुलहिनिया, दुलहिनिया। का अम्मा? अरे तनी के भैया तू दवाई दे तू तो, हम बहुत थक गए, हाथ गोड़ हमार अरे लाग काँप। का भा? अरे तनी दूर से हमका ठरी लेके आवत है, गर्दन उर्दन हमार टेढ़ होइ गवा, उर्द बटावे गए रहे। उर्द बटावे गए रहो? हाँ, ओका कहे पहुँचाई दे, पहुँचौबे नाहीं भवा। अब का करी, हम कहे कि ले का चली करी? तो। अइए गटइया तनी के हथो गोड़ो। अरे राम, कैसे गटइया में बहुत लगे, अरे राम, राम, राम। का कर क्या है? का बाटे? तै मारे लाग गया का माई का? अम्मा कहीं ये गटइया दबाइ द्या। अरे तै पगलिन यहाँ गटइया मीजे का दिया, तू घुटकिए दाबत क्या? अरे मोर भैया। पूछा, हम झूठ बोलत हई? हम झूठ एक्को ना बोलत हई। पूछा इनका मुँह ना खुदे कैसे हमका हमार गटइया दबाइ द्या। इतना लाद के ले आए बेटवा, हम कहत ही परेशान हो गए, हमारे कटा जात रहे, हम कहे दबाए दे, तब हमार गटई दबावत ही है, घुटकी दबावत ही है। घुटकी दबावत मर जइहैं, जइहैं। हम एका सब ना जानी, जीहे मरिहे, लेकिन हमका कहीं दबाए देत, हम दबावत ही। एका कहे गर्दनो उर्दनो तनी के ऐसे मालिश कर देती, हमार घुटकी दबावत ही है। हम झूठ ना बोला, इस तरह ना कहू, कहू दबाए दे हमार गटई त हम दबाए। अरे तो तोहका ना जाने चाहे, पगलंठा नहीं, तू कहा जनी कहाँ पागल आज हमारे पाले पड़ गया, जान लग। हमका जौन कहिए सब उहे करबे, हमका कहीं गटई दबाए दे, हम अरे दबावत मोर रहे। भैया, वही जब से आए तब से उल्टा ही सल्टा करती है, करे के ढंग ना है, एको पैसा का का करी। ये अगुआ जौन आटे सबसे ज्यादा हमका उ फंसा देस। जौन चीज मांगे सांगे के बहुत तक ना दे, तबे तक हम हारे यार। मानत नाई रहे बेटवा, मुला तू करे कहे, हाँ, हाँ, देबे, हाँ, हाँ, देबे, अरे तो सब ये कराए। मर गया है, और क्या मरे है? अब ये का कहे कि हर एक चीज पढ़े लिखे है, सब जाना था, समझा था, मुला यहाँ देख लिया, गर्दन दबावत तो गटई दबावत ही है हमार। उल्टा सीधा ही काम करत रह जब से आए। अब भाई, अम्मा जौन कहू ना करी तो कहा तू करती ना, अब कहू गटई दबावे का दबावत है तब। भाई बुलाओ तो ही लागे ना। बुलावा भैया, भैया। का करे बुलावा? बुलावा, तेरी बात बताई। ये तोहार उल्टा सीधा जौन तक करत रहत है आंगन भीतर, तोरे समझ में कुछ नहीं आता है। हम बुला दे हमरे भैया का, हम अपने भैया से बताए दे, बूढ़ा जौन कहिए वही करते। तू 2 मिनट भैया भाग के आओ, बस बताई। 2 मिनट चलाओ, भलमनसी है तोहार बा, बस एका जान ले। ना जान ले कि अनर्थ होता है मेरे घर में, बस। बुला दे, देख ले हमार भाई वो उहे कहे। हाँ, आवत है, आवत है। आंगन भीतरे जहाँ देखा तहाँ उल्टे के सीधा, उल्टे के सीधा करत रहत, करे ढंग ना सहूर, एक पैसा के करे ढंग ना ही ना। बतावा, ना आए हो तब तक तुम्हार तो निपुर के होत। अरे, कबई वार डारे होती की? जना आए के बचाई ले है। हाँ, बचा लेबे भाई, हमका भेज दीहू सामान की चढ़ के गटई दबावत हम आई के। जो हमका कहीं दबावे तो दबावत है, इतनी दूर से हम लेके आवत रहे, थकी नहीं गए। गर्मियाँ ना रही, हम लोग दबाए दे, मर जाएगी। के का अपने भैया का? और का? तो का हमार भैया कहीं गटई दबावे तो भाई उन्हों दबावे। एकर यहाँ उल्टे सीधा होत रहत काम। हियाँ उठा तू, हियाँ उठा के लगे तू बैठा जिन, तू उठा में। उठ चला। का उठी, का नहीं, कुछ कहा जात नहीं, जब से आई लिपन भया है। तू खटिया पे ला, बेके होए फैसला। करा फैसला। जे तू अपन मन फैसला का? तो करा फैसला। हमरे भैया कुछ कहबे न करिहे, कहिए जौन कहिए उहे तो करिहे। तू शांत रहा, जौन कहिए तौन उहे तू करू। देखा भाई, वो या तो वही सही हो जाइए, तो तू ही सही हो हाँ, देख ले तू।